देखे, देखे, नहीं देखे, नहीं, नहीं मारा, नहीं मारा, मारा। नाहीं, नाहीं यार, कब्बे से तैयार हो खड़ा बाटी हम, का फोन लगावत ही। हेलो, हाँ, खड़ा बाटी यार, सुबह में ही हम प्रधान के खड़ंजुआ पे। आवा यार तू। कहाँ? अरे यार, चला एक दुलहिन देखा यार हमार। हम कब्बे से तैयार उयार हो खड़ा बाटी ही। ठीक है, अउबा? हाँ, ठीक है, आवा। ठीक है, रखत ही। अरे यार, हम भुला गए यार, हुक बुलावे के रहा। हेलो, हाँ गुड्डू, अरे यार, चलबा ना दुलहिन ये देखाई। अउता यार, कब्बे इतना धूप बाटे यार, खड़ा ही हम प्रधान खड़ंजा पे। आवा यार, आवत हा? ठीक है, गड़िया लीन आया। अच्छा, ठीक है, आवा, रखत है फिर। चला, आज पहुँचे ही नहीं है, उतरा यार। अरे साइकिल चलावा भाई, सबसे। साइकिल चलावा, साइकिल चलावा, चलावा, थक गए हुए, कब चलावा एक काम करे, पैदल ही चल जाए। चला। बस आ रहे के तुम ही घर। हाँ, हाँ, चला। बोला, एहन का निकमन लड़की देखे के है, चला देख जाए। या देखा, अबहिन का बताएन, अबहिन के। का भा? अरे यार, कब फोन करते ही मेहरारू देखे चलो हमार। अरे चला के तो हवाई के है यार, के बहुत खरुआन है हमरे समझ ना आई। चलबे? कब फोन लगावत, एक घंटा घाम में खड़ा ही हम। हमका लागत देखे ही चला, चला, चला देखे के बा। और को? एका जनते हमको बहुत कम सुनाई देते एक काने से, लेकिन अब बुलाई दी नहीं। चला, पहले मेहरारू देखे, कब फोन करता ही। चला, है, चला, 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 अब। चला, मुड़ावा गाड़ी, साइकिल गाड़ी करा। अब। कौनी वाली बा घर हो? केकरे के लिए जाए क्या है? राम लवट की है, राम लवट की। हाँ, चला फिर। चला। ये तो है सर, चला, चला। अच्छा, ही खेतों में चल जाए का? हाँ, ऐसे चला, ये बताए तो रहे नहीं, यही है, चला। चला भाई, इनका प्राइवेट वो है, चला, हमका का? चला। चला। यार, ये सब नहीं है। ठीक है। हाँ भैया, हाँ, हाँ, सब ठीक है भैया। बैठा, बैठा। बैठा हो। बैठे। ये धनाई बपवा ना है का? अब ये माँ दोनों में से कौन बपवा ना है? अरे यार, सरवा लागत है यही है। वही जौन कोटिये पहने रहन ना। लेकिन बहुत छोट बाटे। छोट है, का कहिए, तुहें देखे, के देखे, तू आई रहे देखे, तोहार पापा आई रहे देखे। अरे सरो, बम्बीटे नाई पियस का? अबे, यार, इतना छोट बाप। कहे ना आओ, खड़ी पर हम तो सोची जमन आई कि कब तक ओस बैठा हुआ गए हैं। यार, बापू बहुत छोट लागत बा। खैर हो, जानते हैं, ये नहु छोट है, कहाँ ज्यादा बड़ा है? कहाँ ज्यादा लंबू बनाए हैं? जोर सही मिला है, लेकिन कुछ ज्यादा छोट है तुमसे। ने? हमका लागत वो उनकर पीढ़ी वैसी बा, नाते खोटी बा। तब तो लड़की बहुत छोट हो यार। लागत बा लड़की, बापुआ तो छोट लड़की, तब कितना होई? का हो बपुआ, चड्ढी उड्ढी ना पहिरब का? ओकर कोटिया निशान देखात बा। इहे हमहू एनसी कहत ही। हमका लागत बाटे चड्ढी नाहीं पहिने बा। खैर नान के बा, कोटिया भर के बा। ये कहा सही है, तो कोटिया भर के बा एकदम नहीं है। हमका लागत यार कोटिया भर के बा। सही कहा, कहा। खैर आए अब जवन आए उगा आए घरे, अब देखे आए तब उका उकैया आए। यार, तब तो हमका लागत बा लड़किए ही छोट होए। नहीं यार, अब लड़की के बुलावो, चला पूछी इनसे। का पूछबे? लिया चला, तुम्हारा फोन करा, हेलो, कहाँ बाटा? जैसे तुहन ज्यादा इमरजेंसी रही है। का करी यार, हम तो का जानत रहे हम। कहीं के तो को बता सब लड़की देखे। बपवा तो बपवा करे सतवा, वो छोट है ये। राम नाम तो बहुत हैवी है, राम लवट, लेकिन देखा तो ही है, ये तो कोटगी भरे का हे, भरे। एक काम कर, ये तो कुछ कहीं नहीं पाई है, जानते हैं? जब लड़की के लिए के आए बपवा ना, लड़की के लिए के उबे करी है कुछ देरी बाद, लियाई के आए तो वो कोटई पहिने हैं ना। तू एक काम करे, पहले उनसे बुलाई के कह दे यार, कोटिये देखे है, उधर देख ले, पहिने हैं कि नहीं पहिने हैं। और वैसे निहंग नहीं है। ठीक है, देखो। मार खाए, मार ना खाओ, मार नहीं पाए, उधर नान के उठा ले, वैसे उठन जाए, तो हम मार के उठे। ठीक है? रास्ता भले भले आए कि नहीं? बतावा, हमका से बैठा है, कहाँ निकल गया? घरे घरे है। अच्छा, घरे घरे है, हाँ? अच्छा ही बैठे रहा, जा हम जाए बिटिया के लिए क्या है? ई बतावा, हाँ? इधर बहुत हड़बड़ान है सही, मारे के प्लान तो नाई बे। लागत तो नाई बेटे। जवन बपो आए रहन, बहुत ज्यादा ना, बहुत ज्यादा छोट बे। हाँ सर, बहुत नान लागत रहा। आ दाँत ऊपर से उड़ा बा। हाँ, बुढ़वा जाब ना, और का उड़ी। एक काम करा, तू ओकर पहले कोट उघार के देखे। चड्डी पहने बा कि नहीं? अरे, लड़की जिन देखे जाए ना, तो वहीं पीट गया, बस भाग न पाऊंगे। अरे नहीं भैया, हम हाँ, ओकर बपवा के देखे। अरे यार, इतना छोट कौनो बाप होत है? अई, बहुत नीक रहा। हाँ? बहुत नीक रहा। कोटिया में कर, ये लगा के। अब बता, अरे कोटिया ना लटकी रहे यार, ओकरे कहाँ पैजामा होए, कोट ना लटकी रहे। अरे वैसे चला देख का, इनकर पता ना के देखे, के देखे। का करी? भैया, हाँ, जल्दी से आवा। यार, आज लड़किया तो यार बड़ी बे। बड़ी लंबी बा। ए, तू वहीं रहा, हमसे आई ये डिस्कशन का ये ना तू। कहाँ अकेले ही हम ही रहा? अरे बैठा रहा, आई ये। का करे क्या है? गुटुर गुटुर देखा आई ये हमसे। तू एक काम ध्यान दे रहा कि लड़किया के बपवा के ध्यान देहे रहा, उ साला हमरे शंका से बा, नंगई बा, चड्ढी नाई पहिने बा अंदर। सर, एकदम लागत बा हमहू के। नंगई बा ना? बगलिया वाला देखा, पहिने ओहिने बा कुल। हाँ, जनात सब बा। चीज पहिने में, लेकिन हमका हमहू के लागत बाटे यार, खुले बा। खुलई बा ना? ओकर तरीका कैसे बा? ओकर चला पहले लड़की पूछ लिहा जाए, लड़की गूंग ऊंग त नाई बोलत ओलत बा कि नाई, सही से पूछ लिहा जाए। हमका लागत कुछ खोट बा। चला पहले देख आई। ये का जाने कैसे रामू देख लिहे, कुछ पता ही ना पड़ा। उठाया। कैसे उठाउबे? उठा दे वैसे। अरे तो उठा दे, पीटे तब। का पीटे उ सर? उनका हम खुद ही मारब नाटा भाई, उठा के फेंक देब सर, कितना बड़ा का। आ लड़की जब पीटे रहे तब? तो भाई कहा था, ये जिन उठावा ना। उनकर ऐसे तरीका करा, यानी वो अपने यहाँ उठाए, कह दे, "कोटिन तोहरे यार है, माटी लग गया, किरोना है, किरोना, किरोना यार।" खुद ही दिखाई जाए, ने? हाँ यार, तू सही जुगाड़ लगाए, चला। हाँ, चला बता। ऐसे। देखे ओखे कि नहीं हमसे चला करे, थोड़ा ऐसे कुछ तोहरे बारे में सोचे गया रहे। अबे नाई देखे यार, उठाइए तब ही देखम। का उठाइए? जब कहबा तब। अरे यार, घूंघट में उठाइए, तू वापस समझता है। हम तो सोची कुछ और उठाइए। अरे नहीं यार। अरे ध्यान दे रहा, वो नाटा बापू वो। अरे सर, चड्ढी पहने नाई बाटे। ओकरे सामन में एजिन के है। ना, चपली उबो करे। और का? ससुर उठा के फेंक दे, दूरी जाग गिरी है नींद के बाटे। एक काम करा, कैसे उठवबे घूंघटवा? घूंघटवा ओकरे बापो कहबे उठवाए। तब देखे लड़की ये? देखे तब। कैसन बा? का बताई? कहो, ये तो जैसे मुँह से वो फीस बांध लगते थे। हाँ यार। लड़की ये ठीक बा? तो पूछ उछ लिया जाए, तू पूछबे आपन। पूछा, पूछा। अरे खुश नजर आवत है, पूछ लिया। तू ही पूछा। अच्छा, तू पूछबे हो? अरे पूछो, पूछो, का? अरे तुसे ये नेवता खाई आई है, का कहत है? अरे पूछबे की? हमसे बड़ा तुम पूछो, हम पूछे। चला ठीक है। तो चल तही पूछे। ई बतावा, कई बहिन हऊ? अकेल। अच्छा, ये तोहार पिताजी हैं ना? कैसे इतना छोट होइ गए? छोट रहे भाई, उनकर बचपने से ऐसे है। अच्छा, अच्छा। तो ई बतावा, कई तक पढ़े हो? 12 में 12 दाई फेल होई। 12 दाई फेल भई हो? धोके से खड़ा है, न बोले, न क्या बोले। तोहार तो एक बाप है, एक जवान है, छोड़ के है, ये के है? हमारे पापा के भाई हैं। अच्छा, तोहरे पापा के भाई हैं? हाँ। अच्छा, दोनों जने वैसे ही हैं, एक जने छोट हैं, तुमसे बड़ा एक जने हैं बस। हाँ? और तुहिन बड़ी हो। तो ओसी का मतलब? हाँ, हाँ, ओसी ना, मतलब ना, ना, दुल्हन देखे त आए हैं, ये ना खैर छोटा ही है, लेकिन बस ये तो ओसी छोट है। अरे पैंट वैंट ना रहन का? नहीं। चला ठीक है, हम अब खड़ा हो भाई, अब जब छोट है तो का कहिए। तो ई बतावा, तू कुछ पूछबो हो? का हम? तोहार भाई इज्जत सवाल है, पूछे के भाई पूछ ही ले। हम ना पूछब। कहो भैया, यहाँ आवा। आवा हो। अरे बुलावत है, आवा, का करे के आए हो? कुछ पहले ना भी। पहले ना भी है? हाँ। आई कुछ पहले ना भी यार। ई का करत हाथ गया? अरे, हम ना देखे, इनको मारा, इनको मारा। या करबे कि नहीं करबे? अरे करबे, छोड़ दे, जा भाई। ना छोड़ा। अरे हमें छोड़ दे, जा, उठ, उठ, हमें जाए दे। उठ, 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 उठ। अरे हमें जाए दे। भाग। भाग। ये सरवा यार, निचवा कुछ पहिरे ना रहे, हम सोचे यार। हाँ यार, उ सार हमका नंगा ही गया। बड़ा बाप आ गया। अब मारा जात हुई, कैसे कही जाए? हाँ? अरे, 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 बचावा, हमारे का भा? हाँ? अरे, बहुत मारे। तोका, तोका, ई बतावा, ई तोका जब हम कहे हे, बोलाए खुलवा रहा, लड़की देखा, तब लट्टू होइ गया। एका नाई देखे, ओकर बाद अरे साला। यार, दूसरा यार, ऊपर रे, उठावा तान मारे से यार, हमारे बहुत ए नहीं, ए नहीं, तू उठाएन, हाँ? चला, जौन अरे यार, मारो यार। ई बतावा, पहले बता, तो जब बियाहवा कहे से करबे न, तू काउ कहे? हम के करबे यार, मारे लिया के रहन। सही के, ये सही कहे। ना तुम लतिया के मारते तो का मतलब? लेकिन जाया जिन करे। न जा भाई, और मारी ओकर बापो सरवा। छोटा बम बड़ा धमाका। कूद कूद मारत रहे सार। चला आवा, चली फिर। चल को अब, चला बाबा, अब।